चलते प्यास लगेगी, मोहे ठंडा पिला दो साजना, मोहे ठंडा पिला दो साजना, मोहे मेला घुमा दो साजना, मोहे मेला घुमा दो साजना। चलते चलते धूप लगेगी, चलते चलते धूप लगेगी, मोहे छाता मंगा दो साजना, मोहे छाता मंगा दो साजना, मोहे मेला घुमा दो साजना, मोहे मेला घुमा दो साजना। अरे बड़काई जिज्जी, ओ बड़काई जिज्जी। का भा रे, का भा छोटकी? अरे बड़काई जिज्जी, जौन कुछ करती हुआ छोड़ के हियाँ चली आओ, हियाँ जल्दी चली आओ हाली से बासी। जब बताई रे छोटकी, बताई नहीं जाता, यह तो घुघुट्टा ही मरत है। अरे बड़काई जिज्जी, जल्दी से आओ। देखे बहिनी, का बात होई गई, माँ छोटकी चिल्लाए में जुटी है। बहिनी होरी, हम ऐसी बटुई देखे रहे चढ़ी चूल्हे पइहाँ, नहीं बिलारी विलारी ना ऐसी ढकेल दिए। हम जाइते ही देखी जाए कौन प्रॉब्लम होई गए। आज इनका चटकिलिया का छोड़ब ना, आज इनका बताइन देवे कि हम का चीज है ना। बड़कई जिज्जी, ए बड़कई जिज्जी, अरे जल्दी निकरी हो घर से, का जानी का 4 घंटा यौ लगावा करते मोटका। अरे आई था, रही जाती 2 मिनट, आई था, आई था। यह वाला एक ठे डंडा लाई लाई, ये डंडा का लइके जाई, आज हम इनका, आज हम सुधियाई दई अच्छे से आज। ए छोटकी, है का? आय मावा तनी दिया से घर आवत, कौनी आफती आई गई। हमारे वहाँ भात चढ़ाए है ना, धान उबलत है भात, चाहे वहाँ जरिन जाए। बड़का जीजू बस हाली से हमरे साथे चला एक दई हाली से। अरे का होइगा, कुछ बताइहा कि हाली से चली, कहाँ चली? वहाँ खाना चढ़ाए हैं रसोइया मइहाँ। बड़का जीजी कुछ पूछा पछवारा ना, टेम नहीं ना, बस हाली से भाग चला उठैया से, जल्दी चला, वहाँ चटकीला कूटा का है। मने चटकिलिया काहे कूटा, काहे का कूटा का, बिना मतलब का रोज रोज। अबे नवा साल लाग नहीं, काल से आज कूटब काटब शुरू कर दिए। अरे कम से कम पूरी जनवरी भर, पूरा एक महीना तो कम से कम बिताई ले खुशी राजी से। लगता है नवा साल लड़ाई में जुटी गए हैं, पूरे साल लड़ाई होते बीती फिर। अब की 2024 लाग गवा, अब की लड़ाई दंगा कहूस करे का नहीं ना, नहीं जनवरी में लड़ाई करी है तो पूरा साल बीत जाई लड़ाई में, रहाई दे। अरे यार बड़काई जिज्जी, बस तुम सुन लिया हो ना, तो तुमहू यह कहिया कि हाँ वही का कूटा का पाली। अरे अधिया दीस कड़ाउर, अपन कड़ाउर देखा तो चले हुआ। अब पतरका बहिनी आई वैसे गोबर फेंक के तो बताई नहीं है। आ तो हम देख के आए ना। चलो जल्दी से, वो देखो बड़कवा डंडा हम निखारे ना। बस हाली चल दियो बड़काई जिज्जी, अब टेम एम नहीं ना, अब बस चल दियो। यह चटकिलिया कब्बा सुधरी ना, नया साल लगते चोरी चकारी शुरू कर दिहिस। बड़का जिज्जी बस दौड़ी दौड़ी चलिया हमरे पाछे, एका तो आज हम सबक सिखाई देबे। नवा साल लगते एका परसाद दिए का पड़ी। चोराई लिया जाए, चोराई लिया जाए, चला मोटकऊ के उपला चोराई लिया जाए। है कऊ आवत त नहीं ना, लइके हाली से भाग ले मोटकऊ के आवे के पहिले पहिले, एक कड़ौर त धरी आन, दूसरकन शुरू लगा लगाई दीना। अब बहिनी हमारी नया साल मुबारक, हैप्पी न्यू ईयर, हम चटकीला आहिन। हरिया बहिनी, हाँ, तापे के हुए त मोटका के उपला कम नहीं ना। हाँ, खूब लगाए पाती पाती अड़म तीनी देवरानी जेठानी। आपा लोग लई जाए, खूब लगाए हैं। हम तो चोरा चोरा एक कड़ौर पूरा भेटौरा धर लीना। अब एक बचा वहम लगा लगाई दीना। फ्री कहिया ना मेहनत ना कुछ लागी। फटाफट उठाए लई जाओ आपो लोग। बड़का जीजी जल्दी चलो, आज एक हम बताई देब, आज बहुत जोरन से गुस्सा लाग ही का न कबाई, ठीक है। जैसे लागत कहूँ से मोटकी का आवाज आई का? नहीं, मोटकी के ना, घुघुट्टा ही का लागत। कौनी तो दिखाता नहीं ना इसी। ये चटकीला, ये ऐसे का निहारा तो तुमका हम बताई। लइके हमा पंचन का आधा कड़ौर गायब कर दी चट्टिनिया। अब आई यहू दूसरका में लगा लगावे। जनती का जनता नहीं जैसे आओ तो तुमका आज हम अच्छन से बताई। जा चटकिलिया चाव, 2024 लगता तुम्हार चोरी चोट्टिनियों का आदत ना जाई शुरू। हम तो कहन ना चलाओ, 2023 मइहाँ तुम्हार खराब रहा समय, खूब पिटानी, खूब कूटी गए, लेकिन 2024 का समय तुम्हार खराब है। लगता है 2024 आज कूटी गई है तुम अच्छे से, तुम्हार आदत ना सुधरी तो ना सुधरी। अरे नाही बड़काई जीजी, नाही, रहे दिया, रहे दिया, मोटका रहे दिया। हम जतनिया कंडा लइके हम ढोए ढोए चोराए चोराए गयन है, वत्ता हम तुमका वापस कर दियाबे, वहाँ तुम्हरे दुआरे लगाई दियाबे जाए, हियाँ न लगउबे, तुम्हरे दुआरे तुमका ढोई को न परी, तुमका ढोई को न परी, सही बताई था, मगर आज हमका छोड़ी दियो, आज हमका नवा साल के दिन आज हमका जौन है छोड़ी दियो। यह चीज चटकीला तुम नकबैठो, हबड़ाहो, हबड्डी, तुम चोरी करे से पहिले काहे नहीं सोचत यह चीज हबड़ाओ? हाँ? अरे नाहीं, हमका छोड़ि दे रे छोटकी, अब ना चोरउबे आज के बाद तोर कंडा वंडा ना चोरउबे। अच्छा हमका छोड़ दे, तोरे हाथ जोड़ित है, कहा तो तोरे ग्वाड़न गिर लई, ग्वाड़न गिर लई, इतनी ठंडी में हमका मारू ना, नहीं हमार हाथ पैर टूट जाई, हमारे घर में रोटी बनावे वाला कहू नहीं ना। बड़कई जिज्जी, आज तुम मना ना करियो बस, इका चाहे हाथ जोड़ा और चाहे जोड़ा या पाँव, आज मना करियो ना तुम, आज हमका इका प्रसाद अच्छे से दे दिया पे हम। रहे दे, जब अतना कहा तो हाथ पाँव जोड़ा तो रहे दे, लेकिन चटकीला तुमहू जान लियो, जतने कंडा चोरायो सब उठाए उठाए लइके हमार कोठारी में भरा हुआ है, सब एक एक सुक्तिया सुक्तिया टाड़ पर लगवाओ है, तब्बे तुम्हार यह गलती का सज्जा है, पूरे कंडा ढोए के। जाओ। बड़कई जिज्जी, हम कहि दीना कि आज मना ना करो, आज मना ना करो, आज इनका हम प्रसाद दइ दिया बा अच्छे से। ए मोटकऊ, समझाई ली अपने छोटकी का। आज के बाद हम चोरी ना करबे रे, चोरी ना करबे, हाथ जोड़ित है। छोटकी तोरे ग्वाड़न गिरित है, आज के बाद हम चोरी करबे ना करब, बिल्कुल ना करब, हम कहि दीन तब कहि दीना, आज के बाद दे तोरे ग्वाड़न गिर लीना। देखिया बड़कई जिज्जी, कतनी बड़ी डरामेबाज है या। अबे आज ग्वाड़न गिरत, काल फिर वह थूक के चाट लई हबड़ही। नहीं बड़कई जिज्जी, अब हमका इनके बातन में पिघले का नहीं ना। आज हम तो इनका प्रसाद दइन के रहबे, मने दइन के रहबे, नहीं हमरे खाना ना हजम होई संझा कहीं, हमरे नींद ना आई, हमें बहुत जोर से गुस्सा, 100% वाली गुस्सा चढ़ी। हाँ? ले ले चटकीला, ले लियो। अब प्रसाद दई तुमका, आज तो तुमका हम छोड़ब ना। तुमसे सारी कंडा ढोवाए के अपने घर में रखबे, और तुमका आज हम कूट दियाबे अच्छे से। ए बड़की जिज्जी, बचाई लियो हमका, बचाई लियो, नहीं तो कूटी डारी अच्छे से आज। रहा दे छोटकी बा, रहा दे, छोड़ी दे, छोड़ी दे रे, तना हाथ पैर जोरत नीक नहीं लागत। ये भी तो कपारन से ना मारे चाहे, रहा दे। आज बड़कई जिज्जी चाहे तुम गिड़गिड़ा, चाहे वह गिड़गिड़ा, तो हम प्रसाद दइन के रहब। अत्ती हमार पंचन की एक एक कंडा, एक एक मेहनत पाथिया उठाए ले गई, बिना मेहनत करे इनका सब कुछ मिल जाए। रह दे वो छोटकी, जैसे तोरे सिर सवारी होइ जाते कई चीज का। अब कही तो कि वही का प्रसाद मिल गवा, रह दे। अब कही तो दीस तोर सारी कंडा ढोए ढोए तोरे घर में लगाई दे, रह दे ना। रह दे छोटकी, रह दे, रह दे, हमरे कमर में चोट लाग गए, रह दे। तोरी कंडा सारी हम ढोए ढोए रखी दिया, अब रह दे छोटकी, रह दे। अब्बे कहाँ, अब्बे तो दो चार और तुम्हरे लाता घूंसा मारी हवे, तब सुधरी हो तुम। अरे राम हो राम, बड़कई जिज्जी बचाई ली हमका। हमार करिया टूट डारी सिया छोटकी गुगुटाही हरामजादी। अरे राम रे राम, अरे राम रे राम। निकाली अपने कलिया जाके ठंडा का, बस ठंडाए गई, बिना मतलब का काम करत। अरे जब वो हाथ पाँव जोरी रही, अरे तो काहे नहीं छोड़ दिया तई? नहीं, नहीं बड़कई जिज्जी, का हबड़ही कही तना चाहिए। यही से काम और धंधा जौन जब तक करवाओ का तुम उपला उपला धरवाई लियो कंडा वंडा, और का प्रसादो जरूरी रहा। तौने दोबारा या एक बार चोरावे से कंडा पहिले सोच लिए, हमार याद कर लिए, तब चोरावे। देखिया बहिनी होरी, हमार छोटकी कब्बो सुधरी ना जिंदगी में यहाँ। हाँ, क्या आदत तो जनतु है आप लोग। तो जितने हमरे प्यारे प्यारे भैया हैं, जितनी प्यारी प्यारी बहिनी हैं, जितने प्यारे प्यारे अपन चाची, नानी, मौसी, दादी, नाना, मामा, मामी जितने हैं सब लागे। और अपर्णा बहिनी वाजपेयी बहिनी है, सबकी मम्मी उम्मी है, और जितने हमारा ऑडियंस है, संजू पांडे बहिनी है, कुछ कुछ लोगन के नाम याद ही रहा, सबके नहीं याद है पाक। सबका पूरी यूट्यूब ऑल फैमिली का यहाँ सबका हैप्पी न्यू ईयर, दिल से हैप्पी न्यू ईयर सबका। बहुत बहुत 2024 सबके लिए मंगलमय हो। हमरी पूरी दिव्या आरबीएल टीम की तरफ से और शुभकामनाएं। यही तना आप लोग हमरे लिए आशीर्वाद मांगो, हम लोग आपके लिए आशीर्वाद मांगी। ढेर सारा प्यार पूरी दिव्या आरबीएल टीम की तरफ से। हैप्पी न्यू ईयर, नया साल मुबारक हो सबका, मुबारक हो। 2024 बहुत शुभकारी हो आप लोग के लिए, मंगलमय हो। जौन जौन आप लोग मनोकामना सोचे हो, सब 2024 में सब लोगन के जल्दी से जल्दी पूरा हो जाए। हमरी तरफ से बहिनी सबका हैप्पी न्यू ईयर दिल से। चूहा निकला बिल से, हैप्पी न्यू ईयर दिल से।